जौन खुशखबरी सुनाई है, ई खुशखबरी सुन के आज हमार करेजा जुड़ाई गए, एकदम से मन गदगद होई गए, गदगद। हाँ माता जी, खुशी की तो बात तो है ही है, आप दादी बनने वाली हैं, लेकिन आप खुशी में भूल मत जाना कि बहू का अच्छे से ख्याल रखना है। बहू को बेड रेस्ट चाहिए, बेड रेस्ट, वही 6 महीना तक, क्योंकि कमजोरी है इनके अंदर, दिखने में मोटी है लेकिन अंदर से बहुत कमजोर है, तो इनका अच्छे से ख्याल रखना है और 6 महीने तक लगातार इनका बेड रेस्ट करना है, तभी आगे सब कुछ अच्छा होगा, नहीं तो फिर तकलीफ हो जाएगी। अरे डॉक्टराइन बहिन, हमरे सब है ना अपने जेठानी के देखभाल करे के लिए, एक काम नहीं करे देबै, उनके अच्छे से खातिरदारी करबै। हाँ, खूब अच्छे से ख्याल रखब उनके। हाँ डॉक्टराइन बहिन, जब तक हमरे जेठान के डिलीवरी नाहीं होइ जाई, जब तक कौनो नन्ना मुन्ना मेहमान आए नहीं जाई घर में, तब तक हम अपने जेठान के कुछ भी नहीं करे देब। बहुत अच्छे से ख्याल रखब। हाँ, हमहू चाची बने वाली ही तो बहुत खुशी भय सुनि के। Good, good, good. जैसे आप बोल रही हैं ना, वैसे ही ख्याल रखना आप सब इनका। हाँ, ख्याल रखेंगी तभी इनका सेहत अच्छा रहेगा और अच्छे से डिलीवरी होगी, नहीं तो फिर आगे चल के तकलीफ हो जाएगा। इसके लिए मैं बोल रही हूँ। और दवाई दरपा मैं लिख के दे देती हूँ, मंगा लेना और टाइम टाइम से इनको खाने के साथ में अच्छे से टाइम से दवाई देना। डॉक्टर साहिबा, लिख दे, जौन दवाई लिखे के बाटे, हमरे सब मंगाई दीत है। ठीक है, दवाई मैं लिख के दे देती हूँ। चक्कर जो बार बार आ रहा है ना, वो चक्कर नहीं आएगा, ठीक है? ठीक है डॉक्टर साहिबा, दे दियो। इधर आइए, मैं लिख के देती हूँ। लेकिन डॉक्टर बहिन, ए भैया, आप रुको, हम जाइत है ले आइत है दवाई वाई बाजारे से। ठीक है भैया, जा तब तहीं ले आओ। सुनियो बड़की दुलहिन, डॉक्टराइन का कहि के गई हैं, एक काम बूत नहीं करे के बाटे, बेड रेस्ट बोले हैं, बेड रेस्ट। अब से तुहें हिले के नाहीं है, एक खटिया पकड़ के बैठी रहो। जौन भी खाए पिए के बाटे मन कहे, दू दू ठो देवरान हैं, बोल दे बनइहैं, खियइहैं, ख्याल रखिहैं अच्छे से। हाँ जीजी, बिना कुछ संकोच किहे, जौन तहार मन कही, तौन ऑर्डर लगाए, हमरे सब हई तहार ऑर्डर सुने के लिए। हाँ जीजी, आपन और अपने होए वाले बच्चे के अच्छे से ख्याल रखो। हाँ, जल्दी डिलीवरी ना होइ जाए। घर के काम बूत और खाना पीना के टेंशन ना लियो, कुल हमरे सब संभाल लेबै। हाँ, हाँ, छोटका मझिलका, हमें तोहरे दोनों जन के ऊपर पूरा भरोसा है। हाँ, हमार भी अच्छे से ख्याल रखबू, हमें कौनो काम करे नाहीं देबू। छोटका मझिलका, खाली बोले काम चले वाला नाहीं बाटे, जैसे कहा थू ना, वैसे करे के पड़ी, करे का। हाँ। अरे तो सासू अम्मा, करब काहे नाहीं? मने इतना बड़ा खुशखबरी बाटे, आए घर में आवत है, हमरे सब चाची बने वाली है, तो करब काहे नाहीं? जरूर करब, खूब अच्छे से ख्याल रखब अपने जेठान का। हाँ दुलहिन लोग, खूब अच्छे से ख्याल रखियो। इतना मन्नत से, इतना दुआ दबीश से तो हमरे घर में इतना बड़ा खुशखबरी आया है। 5 साल ले होई गए बड़की दुलहिन के बियाहे के, 2-2 साल होई गए तोहरे सबके बियाहे के, लेकिन भगवान सुनत नाहीं रहिन। पता नहीं का हमरे घरे उ बा कि इतना खूब बड़ा खुशखबरी आवे तो तोहरे लोग पीछे ना हटियो करे धरे से। हाँ, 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 सासू अम्मा, टेंशन ना लियो, सब कुछ होइ जाई। ए बनवारी बेटवा, छोटके भाई के अपने लियाइ लियो और चला जाओ बाजारे, जाए के ना काजू, बादाम, पिस्ता, मेवा कुल ले आओ और फल फ्रूट ले आओ, नारियल पानी ले आओ और रोज एक नारियल पानी बांध दियो दुलहिन के पियावे खातिर। जाओ, जाओ, फल फ्रूट ले आओ खाए पिए के। ठीक है अम्मा, जाइत है हमरे दोनों भाई। हाँ, हाँ, चलो भैया, चलो, फल फ्रूट कुल ले आवा जा भौजी खातिर। बड़की दुलहिन, का खाए के मन कहत बाटे? जौन कहा तौन बनवाई दे, छोटकी मझिलकी बनाई दी हैं। अम्मा हो, खटाई उटाई डाल के ना हमार कढ़ी खाए के मन कहत बाटे। ता छोटका मझिलका दोनों जने मिलके हमरे खातिर कढ़ी चावल रोटी बनाए डारे। सुनी छोटका मझिलका, जा यही लागे दाल भिगाई दियो और पीस के खूब बढ़िया के खटाई उटाई डाल के बनाई दियो कढ़ी चावल रोटी। हाँ, बड़की के कढ़ी चावल खाए के मन कहत बाटे। हाँ, हाँ, सासू अम्मा, जाइत है ही लागे। अरे बबलिया, काहे इतना दूरे खड़ी है? अरे बुआ बने वाली है, बुआ। हाँ अम्मा, सुनेन, सुनेन, हमहू बहुत खुश होइ गएन कि बुआ बने वाली है। इतने साल के इंतजार अब खत्म होइ गए। हाँ, हाँ बिटिया, 5 साल से राह देखत रहन, ई खुशखबरी कब हमरे घरे आई, आज उ घड़ी आई गए। अम्मा, आई के बहुत खुशी के बात है। ए अम्मा, ते बड़की भौजी के लगे रहो, देखी छोटकी भौजी, मझिलकी भौजी के तनी हमहू हाथ बटाए देई। हाँ बिटिया, जा, जा, तुहू देखो का करे के बा, करवाई ले जा। ठीक है अम्मा। कौनो खुशी उसी हमें नाहीं मिला सुन के कि हम बुआ बने वाली है। हाँ, कौनो खुशी नाहीं मिला बाय। भुलाए नाहीं जाबे भौजी हमरे साथे जौन किए हैं। हाँ, भुलाए नाहीं जाब, बहुत गलत किए हैं। आज उ बदला लेवे के टाइम I गए बाटे, टाइम। हाँ, ई मोटका भौजी से जब हमार खुशी ना देख गए, त हम इनका खुशी देख पाई भला? बिल्कुल नाहीं देख पाई। चलित है, चलित है दोनों भौजाइन के लगे, आग लगाइत है, इनके सेवा पानी करवावे देब हम भला? बिल्कुल ना करवावे देब भाई। इनके एड्रेस वेड्रेस कुल हम निकाल लेब। जुग जुग जिया सुललना, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे वाह मझिलका जेठानी जी, आजे से सोहर शुरू कइ दिहु गाए का। हाँ छोटका, आज के नौवे महीना बाद तो खुशियाँ मनावत ही। चली था आग लगाई था ना, अब ऐसन बीज बोइब ना कि खुशियाँ ना पल भर में कुल हट जाई, हट, आग होइ जाई, आग बरी एक दूसरे के देख के। ए दीदी, बता, दलिया कितना भिगाई दे, आधा भिगाई दे कि पूरा? अरे छोटका, आधा भिगाओ, आधा एकर, और एकरे संघरिया ना उड़द भी भिगाई दियो, हररका वाला, करिका ना भिगायु। दोनों भिगाई तो फूल जाए तो पीस के खूब बढ़िया के कढ़ी चावल रोटी बनाई के बड़की जीजी के खियावा जाई। का हुआ तो बाटे भौजी लोग? ए नंदरानी, सुनबे की उहे बड़की जीजी के कढ़ी चावल खाए के मन कहत बाटे, तो उहे दाल वाल भिगावे के बात हुआ त है, जाई थे बनावे हमरे सब है। करो, करो, सेवा करो। अबहिन कढ़ी भात बनवाए ही, बिहान के कुछ और बनवाई है। आगे पीछे नौकरानी खान घूमो अपने जेठानी के। हाँ, बस ये कुल रही गवा तोहरे सबके। ई का बोलत बाटियो नंदरानी? मने उनके सेवा पानी कई देब तो हमरे सबका नौकरानी होई जाबे? ए भौजी लोग, होए नाई चाहबू ना, तब्बो बड़की भौजी तोहर लोग का अपन नौकरानी बनाई के छोड़िए, बनाई के। जैसे आज ऑर्डर लगाई है, कढ़ी चावल खाए के मन कहत बाटे, वैसे रोज रोज कुछ न कुछ बनवाई है और करवाई है, अंगुरी पे अपने नचई है तोहरे दोनों जन के। हाँ। ई कौनो बात नाई हुए नंदरानी, मने उन्हें डॉक्टर बेड रेस्ट बोले बाटे, तो हमरे सब बनाई खियाए पियाए दे तो का होई जाई? आदत, आदत मझिलकी भौजी, आदत लग जाई बड़की भौजी का, बैठे बैठे खाए के, समझियो? और जब लड़के बच्चे होई जाइए तो और उतान मरी है, हाँ, और उतान मरी है कि हमरे होई गा पहले, तोहरे लोग भी आ रही 2 साल पहले, तोहरे लोग के नाई भाई, हमरे होई गा और उनके धरती अब गोड़वा ना धराई। 9 महीना जे बैठ के खाई, के फिर बाद में काम करी? बिल्कुल नाई करी, बिल्कुल। तोहरे दोनों जन के नौकरानी बने से ना क्यों नाई रोक सकत है? और लड़के बच्चे होई जइहें, बूढ़ा के भी दुलारी होई जइहें। हाँ, बूढ़ा उंगरी पर नचइहें, जेठाना उंगरी पर नचइहें, और तोहरे दोनों जनी कठपुतली खान नाचियो। नंदरानी, बात में तो तोहरे दम हइये बाटे। 5 साल से बड़की जिज्जी के लड़के नाई हुअत रहिन। हमरहू सबके आवे के 2 साल होई गे शादी के, हमरो सबके नाई भत रहिन। अब बड़की जिज्जी के भगवान सुन लिहिन और उनके होई जइहें, तब तो बूढ़ा के दुलारी तो होई जइहें। हाँ, हमन के तो बूढ़ा तो मनबे जनबे नाई करिहें। कहाँ से मनिहे मझिलका भौजी वे, बूढ़ा तू है, ना मनिहे अम्मा, बिल्कुल ना मानी तोहरे लोग के। हाँ, लड़के बच्चे उनके होई जइहें, दुलारी वे होई जइहें, तो जैसे बड़की जीजी कहिए तहार, वैसे ही अम्मा चली। ते दोनों जन के कहूँ के ना छोड़िहे हमार अम्मा और भौजी, ठीक बाटे? आ ताना बोली जौन सुनइहे तहार जेठान उ अलगे कि हमरे लड़के होई गइन, हमरे ई घर के कुल होई गइन, हम ई घर के कुल दे दिहन, ऐसे वैसे ताना बोल बोल के तोहरे लोग के सुनइहे, जानियो। अरे, केतना हुए तो तहार भाई पट्टार हुए, भाई पट्टार। तहार सग बहिन नाई, जो नौकरानी खान नाचे जाथिउ, करे जाथिउ। बाद में ना अपन रूप उनके सभे दिखाई दी है जेठान तहार। तो कोनो जरूरत नाई बा तोहरे लोग के नौकरानी बन के उनके सेवा पानी करे के। कह दियो, हमरे बस के बात नाई बाटे, वहीं करें और धरें, अपन खाएं, बनावें। हम तो भाई तोहरे दोनों जन के बारे में भले ही सोच के तोहरे दोनों जन के समझाई दिहन, आगे तोहरे दोनों जन के मर्जी। हाँ, नौकरानी बने के बा तो बनो, और ताना बोली जिंदगी भर सुने के बा तो सुनो। हाँ, उसे हमसे का करे के बा, समझाओ फर्ज रहा, समझाई दिहन, अपने मन के करे के बा तो करो। नाई, नाई नंदरानी, बात तो एकदम सही कहत बाटू। केतना हुए तो पटीदार हुए पटीदार, और कभो न कभो आपन रूप तो देखाई दी हैं। हाँ मझिलका जेठानी जी, 9 महीना हमरे सब बैठाए के उन्हें खियाएब ना, तो सही में आदत लग जाई। नौकरानी हमरे सबके बनाए छोड़ दी हैं। कभो कहिए ई बनाए दो छोटका, कभो कहिए मझिलका ई कइ लो, मझिलका ऊ कइ लो, छोटका ई कइ लो। अंगूरी पे नचइहे, अंगूरी पे। नंदरानी एकदम सही कहत ही। ए छोटका मझिलका, छोटका मझिलका, हैया देखो बूढ़ा आम लइके आई हैं, एकर तनी मुरब्बा बनाई दिहु, चुटकार के खाबे। ए जेठानी जी, मुरब्बा खाए के हुए, चाहे कढ़ी भात चावल खाए के हुए, खुदे बनाई के खुदे खाई लियो। लियो, दाल पकड़ो, जाओ भिगाओ, कढ़ी भात चावल खाए मन कहत बा ना तहार, जा खुद बनाई के खाई लियो। हमरे सब नौकरानी नहीं होई, जौन तहार ऑर्डर लगाओ और हमरे सब कई के दिए। चला मझिलका जीजी। हाँ छोटकी चल। भौजी, हमें कुछ काम आई गए, हम जाइत है। हैं? ई छोटकी मझिलकी के का होई गए? कैसन इतना गुस्से में है दोनों मिली? कुलिन छटक पटक के कैसन चली गई, कुछ समझ में नहीं आए। के जने दोनों मिली थक गए हुए हैं, नाते कुल बोलत हुई हैं। जाए दे, आज के जने न मन होकर बनावे के उन्हन के, तो चली हम ही बनाए ली, उम्हा का बाटे। भौजी। अरे, दियोर बबुआ लोग, आई गो बाजारे से? हाँ भौजी, आइ गइन बजारे से, लेकिन ई का देखत है, अपना खाना पानी बनावत हियो, इन्हन दोनों जनी कहाँ गई? हाँ भौजी, उन्हन का अच्छा, अपना कैसन खाना बनावत हियो? बड़की दुल्हनिया कैसन अपना चूल्हे किनारे बैठी है? अम्मा, इन्हन दोनों मिलन के रहत ही भौजी खाना बनावत बाटी, जबकि डॉक्टर इन्हें आराम बोले बा ना करे का। हाँ बेटवा, उहे तो हमरा नहीं समझ में आवत बाटे। दाल वाल उन्होंने भिगाए रही कढ़ी भात बनावे के, तो बड़की दुल्हन अपना काहे बनावत हियो? अरे आप लोग इतना टेंशन ना लियो, हम एकदम ठीक है। इतना सुकुवार हमें ना बनाओ कि खाना ना बनाई। अरे भौजी, ऐसे थोड़ी ना होत है। डॉक्टर जब तुम्हें बेड रेस्ट बोले बा, तो बेड रेस्ट करे के बाटे। खाना का एक गिलास पानी भी नहीं पिए के तुम्हें उठाई के। और इन्हन दोनों मिलन के रहत ही अपना खाना बनावत बाटियो। रुक जाओ, बुलाई पूछी था उन्हन दोनों जने से। ए लुलटहवा वाली, लुलटहवा वाली, पोखरैया, ए पोखरैया। का हुआ, चिल्लात हो? अम्मा, साइडिया तो तनी भर। लागत बा खेला शुरू होइ गया बा, चल के मजा ले आई हमहू देखी। अरे मलकिनिया, भौजी खाना बनावत हिन और तुमने का करत हो? अने तोहरे दोनों जन का अच्छा था भौजी खाना बनावे, जबकि उन्हें डॉक्टर मना किया बा ना बेड रेस्ट बोले बा करे का। डॉक्टर उन्हें बेड रेस्ट बोले बाटे, तो का करी? का करी, आगे पीछे डोली उनके, नौकर बन जाई उनके का? हैं? अंगुरी पे नचावे नाची? अरे मलकिनिया, ई कौन मेर बोलत है तैं? हैं? ई कौन मेर तोर बोली भाषा बदली गा बाटे? ए देवर बबुआ, हमरा सबके बोली भाषा बदल नाहीं गए है, हमरा सबके अक्किल ठिकाने पे आई गए है, अक्किल। अब उन्हें बेड रेस्ट बोले बाटे, तो का हमरे सब नौकरानी होई का? हैं? उन्हें बनाई खियाई, उनके सेवा पानी करी। इतना का बदतमीजी से बात करत बाटे? अरे घर का परिवार हो परिवार, परिवार नाहीं साथ दी तो किया साथ दी, पड़ोसी साथ दी का? हैं? और तोहरे लोग बनैबू खियैबू मजियो धोइबू नाहीं तो का किया करी, दूसर के वाई करे? चाहे केहू आवे करे चाहे ना आवे, लेकिन हमरे सबसे ना उम्मीद रखो कि बनाई खियाई माजब धोई गुलामी करबे। हाँ। बहुत ज्यादा हुअत बा मलकिन अब तहार, बहुत ज्यादा हुअत बाटे। गुस्सा ना दिलाओ, नहीं तो हाथ उठी जाए बा हमार, एका समझ लिहू। सीधे से तोहरे दोनों जनी जाए के खाना पानी बनाओ और भौजी का ध्यान दो, उनके खाए पिए के, उनके सेवा पानी करो, और हम कुछ चाहते नहीं, और नहीं करबू ना तो हमसे बुरा केउ होई नहीं। सुना, डरौना ना डरवाओ, ठीक है बाटे? बुरा हुआ चाहे ना हुआ, लेकिन ई ना सोचे कि हम गुलामी करबे, नहीं करब हम गुलामी केहू का, नहीं कर पाई, जा। नहीं बनाई खियाई, नहीं देखभाल करब, केहू से सेवा पानी हमन से ना हो पाई, हमन का माई दादा ना केहू गुलामी करे खातिर नहीं भेजे ही, बस। चला हो, मझिलका जीजी, बहस करे कौनो जरूरी नहीं बाटे। हाँ छोटकी, चल। हम दोनों मिलन का अचानक का होइगा बाटे, हैं? खुशखबरी सुनकर तो बहुत खुश भय रही, हम कुल करबे, हम बड़ा ध्यान दियबे, ई का होइगा इन्हन का? अब तो खुनवे खौलत बा भैया, ये मना कहत बा उठाई ली डंडा और सोटिया डारे इन्हन दोनों मिलन का। अरे नहीं नहीं देवर बबुआ, ई कुल कभो किहो भन ना, बताई दीत है, देवरानी का हमरे ऊपर हाथ ना उठायो। का बोलत बाटी भौजी? उन्ने देखा तू कितना उल्टा सीधा बोलत हिन, और तू देवरानी देवरानी आपन कहत बाटियो, हैं? डॉक्टर तुम्हें बोलिस है बेड रेस्ट करे के, का उन्हन सुनिन नहीं है? इन्हन का अचानक का होई कि कैसे उन्हन गिरगिटान खान रंग बदल लिही? कुछ समझ में नहीं आवत बा। हाँ भौजी, अब बताओ, हिमा गुस्सा लागी कि नहीं लागी? हाँ, ये जरा कही ना कि पटक पटक के मारी। ए देवर बबुआ, पता नहीं इन्हन के दिमाग में का चलत बाटे। जाए दो, अपन गुस्सा शांत करो, मारे पीटे के कौनो जरूरत नहीं बाटे। इतनी हम वो लाचार नहीं है कि हम बनाए खिया नहीं पाई। जेकरे केहू नहीं रहते तो का काम बूत नहीं हुआ थे? तो होई जाई, कुल होई जाई, टेंशन ना लियो, भगवान हमरे साथ में हैं। का होई गन हम दोनों मिलन का, हैं? इतने अच्छे से दोनों मिली रहत रही, अचानक का होई गन, दोनों मिली बदल गई? अरे माँ, बदल नाई गई, उन्हन दोनों मिलन का जलन होई गए, जलन। हाँ, कि हमरे दोनों जनी के नाई कुछ सुनाई पड़ा, और बड़की जीजी के लड़के बच्चे हुअत बाटिन, अब सब उन्हें गोद में लिए रही, सभे हाछो आछो करी, तो उन्हन के नाई देख सोझात बाटी, ई नाते जलन आई गए हैं। अरे नाई बिटिया, ई कुल नियन नाई है हमार दोनों पतुआ हो। हाँ नंदरानी, ऐसन सोच नाई बाटे हमरे दोनों देवरानिन का। ए भौजी, केहू केतनो नीक काहे ना रहे ना, वक्त आवे पे सब आपन रंग देखाए दिया था। तो उनके दोनों जनी के ना जलन होई गए, तुहसे जलन और कुछ नहीं। यह नाते उनके दोनों जनी ऐसे करत ही। ऐसे करिहे ना तो फिर यहाँ रहू नहीं देबे, भगाई देबे उनके नैहरे दोनों जन का। चली जाइए अपने अपने नैहरे। हाँ भौजी, आज बनाई लू तो बनाई लू, बिहान से कोनो काम में लग लागे नहीं बाटे, बताई दी था। ए बहनिया, एक काम कर, जौन बचा कुचा खाना बा ते बनाई ले, बड़की भौजी उठो अपना। हाँ बिटिया, अपना बनाई लियो। तुहू तो सुनबे की हुआ ना, डॉक्टर ने मना किया बा कोनो काम बूत करे का। हम नाई चाहित कोनो तकलीफ होई जाए। एक तो भगवान इतने साल के बाद हमरे घर में इतना बड़ा खुशखबरी दिए हैं, तो हम नाई चाहित कोनो दुख तकलीफ आवे। तो बिटिया हो, तनी तू बनाई लियो तो। अरे बाप रे बाप, ये हम्मे कहाँ फंसावत बाटी ननका लोग। हम ना बना बनाई दादा, कुछ बहाना लगावे पड़ी हम्मे। अब बहिनिया अपना बनाई ले कैले, और इन्हन दोनों मिलन के कहे के होए कोनो मतलब नाई भाई। इन्हन का ना लागत बा दो चार हाथ पड़ी तबे सीधी होई हैं। अरे माई रे दादा रे दादा, बहुत जोर से पेटवा पिरात बा। अरे दादा हो, का होइगा हमरे पेटवा में? अरे बिटिया, ई का होइगा तुम्हें अचानक? कैसन तोहर पेट पिराए लाग? अरे अम्मा, अचानक नाई, रह रही के कोच कोच पिरात बाटे पेटवा। दुपहरवे से पिरात है, दुपहरवे से। लेकिन यह जुनिया कुछ ज्यादा ही पिरात बाटे अम्मा, हमसे खड़ी नाई होए मिलत बा। थोड़ा जाई था आराम करब। हाँ, हाँ, ठीक बाटे बिटिया, जाओ, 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 आराम करो, जाओ। हम बनाई ली था, जाओ। हाँ, अम्मा, जाई आराम कैली, नहीं तो हम कैले तन कमो वहाँ का बाटे। नहीं नंदरानी, जाओ तू आराम कराओ। दुल्हन उठ, उठ जाते अपने कमरा में आराम कर, हम बनाई ली थे जौन बचा बाटे, उठ, उठ। अरे अम्मा, कुल होई गए बाटे, परेशान ना हो, कुल होई गए है, बैठो परस दी, सभे खाओ पियो। बहुत अच्छा करत बाटू मझिलकी भौजी, छोटकी भौजी, बहुत अच्छा करत हो। मने तोहरे दादा माई शादी बियाह कइके भेजे हिन, त का नौकरानी केहू बन के रहबू? दान दहेज दे के भेजे हिन, त हक से रहो, हक से। केहू के गुलामी करे के कौनो जरूरत नाई बाटे। हाँ, तब का नंदरानी, हमरहू दादा माई दान दहेज दे के भेजे हिन। ई थोड़ी ना कहिन जा बिटिया सबके गुलामी किहू, त काहे करी हमरे सब है? करबो ना किहू, बहुत हुसियार ही, आपन गर्ज निकले पे ना भुलाए जइहें मोटका ना भुलाए कि ये देरनिये हमरे बहुत सेवा पानी किए हैं, आपन रूप देखाए दिहैं। नाई, नाई हो नंदरानी, घर के काम बूत जौन बाटे थोड़ा बहुत कइ लेबे, उनका गुलामी नाई करब कि उनका उंगली पर नाची, जौन मन कहे तो ना चली बनाई खियाई, उनका सेवा पानी करी। ना, ना, उ कुल ना होई। नथी छोटकी भौजी, मझिलकी भौजी, अम्मा के नाई देखत हियो, केतना आगे पीछे, आगे पीछे बड़की भौजी के डोलत ही। अरे, एक गिलास दूध भर के मलाई वाला लइके बैठी ही, "ले पतोहिया बच्चा पी ले, ले पतोहिया बच्चा पी ले।" तोहरे लोग के कभो दिहे हैं पिए के, खवावे के? कौनो तब तकलीफ तोहरे लोग के हुआ थे, कभो गिलास पानी ना दिए होइहैं, "ले पतोहिया पी ले।" कभो नाई, कभो नाई सासू अम्मा हमन के एक गिलास पानी दिए ही कि "अरे दुल्हनिया पानी पी ले, दवाई खाए ले।" कभो नाई। बहुत चली हैं सेवा पानी करे अपने पतोहिया का। अरे घर के वंश दिए वाली हैं ना, यहाँ नाते। है त अबहिन भय नाई बाटे त एतना खातिरदारी हुआ त बाटे। एक बार लड़का बच्चा कोनो होई जाए दियो, तब देखो अम्मा के ऐसे पलकों पे अपने बैठाए के रखी। उनके आगे ना तोहरे सबके एक नंबर कुछ भी नहीं समझी, जीरो समझी, जीरो। इसे हमहू कहा थी तोहरे दोनों जन के, भाव साव ना दियो, अम्मो को ना दियो, अम्मो का कुछ कहे ना, ई कइलो दुल्हन, ऊ कइलो, कह दो जाओ वहीं अपन कह धइलो, हम नहीं कर पाए। नाई सुनब अब बूढ़ो का नाई सुनब, बहुत बड़की जिज्जी के आगे पीछे डोलत ही, नाई सुनब अब उनहू का। देखी थे कैसे हमन से काम निकलवावत ही, अब बूढ़ो का नाई करब कोनो काम। बड़की पतोहे कतना मान जान, हमरे सबके कोनो उहे नाई बाटे घर में। बताओ ले हाल, हमरहू सब तो पतोह होई, कबो हमन के गिलास पानी न दिहे होइहैं, और बड़की पतोहे मलाई वाला दूध पियावत ही। तो दोनों जन के इहे सलाह दियबे कि जतने जल्दी हो सके अलगे हो जा तोहरे दोनों जनी अलगे। अरे बूढ़ा के तो छोड़ दियो, अपने अपने मर्दन के देख लियो, केतना भौजी भौजी किहे रहथिन, मुँहे तकते रहथिन, कभो कुछ, कभो कुछ, कभो कुछ लाए लाए खियावत हिन। ई नाई देखतिन कि केतना महंगा कौन चीज मिलत है। अब भौजियो कुछ ना कुछ फरमाइश लगाए रहती, अपने मर्दे से नाई मंगवाई है, जानत ही ना खर्चा लागी। अबहिन कलिए रतिये के बात हुआ भौजी, तोहे लोग अपने अपने कमरा में रही, बड़की भौजी दोनों भैया के बोलाई हैं, ओकरे बाद कहीं, "देवर बबुआ, हमार आइसक्रीम खाए के मन कहत है।" मर्द बाजू में बैठा रहा, मर्दे से नाई कहीं, पैसा नाई खर्चा करे करवावे चाहती। देवरन के पैसा का आइसक्रीम खइहैं, देवरन के पैसन का कुछ ना कुछ मंगाए मंगाए खइहैं। हाँ, ऐसे ना छोटवर के भावन के हमरे पैसवा लूट ली हमारी भौजैया, लूट। होशियारी से नाई काम करबू तो दोनों भौजी लोग। यहाँ नाते तोहरे दोनों जन के हम बोली था, अबहिन उनका डिलीवरी हुए में 9 महीना बाकी बा, 9 महीना। चूस ली है दोनों जन का चूस। हाँ, सारा कमाई तोहरे लोग का मर्दे का है। यहाँ नाते ना अलगे हो जा जितने जल्दी हो सके। हाँ, अलगे हो जा, ना खवावे बनावे के टेंशन, ना गुलामी करे के टेंशन, और मर्दे के पैसो नहीं खर्चा बर्चा होई जानियो। सही कहत बाटू नंदरानी। त हम सहिए कही था, अब तोहरे दोनों जन के हम भला चाहित अपने दोनों भाई के। जानियो, बड़की भौजी और भैया बहुत होशियार बाटिन, तोहरे लोग के हम होशियार करत हई, अलगे हो जाओ जितने जल्दी हो सके। बस यही भलाई बाटे तोहरे लोग का, नहीं कंगाल कई दी हैं। मलकिन, ए मलकिन। आई गइन हमरे ये, बोलावत बाटिन, चली देखी, हमरो आई गए हुई हैं। हाँ बहिनी, लुक्की लगाई दिए है, बस बरे के देरी बाटे। हाँ, एक बार बरी गए ना, तो केहू बुझा ना पाई। हाँ, इमे आग लगाए है। चली देखी का बहरे हुआ त बाटे, फिर तैसन देखब तैसन फिर इनके सबके कान भरब। ए मलकिन, देखो ई भौजी खातिर फल फ्रूट लइके आही, तो तहारी जिम्मेदारी बाटे संझा सुबेरे उन्हें दियवे के और खियावे का है। अरे ये हमारे भगवान, का यू 2-3 हजार का फल फ्रूट ना होई? नंदरानी एकदम सही कहत रहिन कि लूटी जइहैं, बर्बाद होई जइहैं। हाँ, ई भौजाई के चक्कर में, बाप रे दादा। बड़ा का ताके लागू मलकिन, जौन कहत ही सुनियो कि नाई? एक बात बताओ जी, हम्मे, हमरहू ऊपरा कभो एतना खर्चा किए हो, कभो एतना ध्यान दिए हो, जितना अपने भौजाई के ध्यान दियत बाटे, खाए पिए पहिने ओढ़े के, हैं? बताओ। ई का फालतू फालतू बोलत है तैं? ए मलकिनिया, खड़े खड़े तू का ताकत बाटियो? हई ड्राई फ्रूट लइके आही, एका पीस के डब्बा में भर दियो। आज के बाद भौजी के ना खाली दूध नाई दिया के बाटे, दूधे में ई ड्राई फ्रूट घोर के तब दिहू पिए का है। वाह, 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 भौजी खातिर ड्राई फ्रूट आवत बाटे। अबहिन त लगी है? का बोलत है, तोका कुछ समझ में आवत बाटे? अरे भैया ध्यान दिए चाहे हमरे लोग ध्यान दी, बात एक्के बा ना। ऐसे कैसे बात एक्के होत है? मर्द मर्द होत है, का उनका फर्ज नहीं बनत है बड़कऊ के कि अपने मेहरारू के ध्यान दी खाए पिए के? लेकिन जेबिया खाली होइ जाई ना, जेबिया, आ तोहरे लोग के तो पियर लाग बाटे, झारत हयो, तूर तूर लइके आए भौजी के, ई खवाई दे, ऊ खवाई दे, किहे हयो। हे सुनो जी, ये अनहर खर्चा ना हमसे देख नाई जात बाटे। ऐसे तोहरे लोग ना घर फूक तमाशा किहे रहबो, तो हम नाई चाहिते कि कंगाल होइ जाई भौजाई के तोहरे पीछे, ठीक है? यहाँ नाते ना हमें लेके अलगे रहो, अलगे, हम अलगे रहबे इनके सबसे। का बोले, का बोले, एक बार फिर से बोलता। अलगे, अलगे रहो हमें इनके सबसे लेके। अलगे रहबो, हाँ? अलगे रहबो तू हमें लेके, हमरे परिवार से तू हमें अलगे लेके रहबो? ए दियर बबुआ, ये तोहर माई तुहे संस्कार दिए बाटी, हाँ? मेहरारू के ऊपर हाथ उठा, हमरे सबके नाई देख जात बाटे घर फूक तमाशा, समझ्या? बहुत लिबिरी लिबिरी बोलत बाटी, इनहू का लागत बाटे जुल्फिया उखाड़ के पटक के मरही के पड़ी हमहू का। अरे माई रे दादा, अरे नदीगाड़ू नहीं के मारत बाटे हमें। ई ना जानो कि मारबो, डटबो, चिल्लाबो तो डराए जाबे। ना डराबे, अलगे रह के रहे के पड़ी तो रहे के पड़ी। का बोले, का बोले रे मनबढ़वा, मनबढ़वा का बोले ते? हाँ, अलगे रह के रहबे, अलगे रुक जा, तो ये थोपड़ा ही बेटवा से ना बिगाड़ दी था। अरे, अरे भैया, रुक जा, रुक जा भैया, ये अनर्थ ना करो, ना मारो वारो। अरे उन्हें ना समझे वाली काम करत बाटी, तोहरे लोग तो समझदार है भैया, ना मारो गरियाओ, ना मारो। छोड़ दे माँ, छोड़ दे, बहुत ज्यादा होत बाटे अब इन्हन के, बहुत ज्यादा, बर्दाश्त के बाहर है, बर्दाश्त के बाहर। मारी ना तो का करी, बहुत बर्दाश्त किहन, अब नहीं बर्दाश्त करब इनके ना, आज थोपड़ा बिगाड़ दियब। बुढ़ंचल छड़ावे आए बाटियो, ई कुल तोहरे ही नाते होत बा, तोहरे ही नाते। हाँ, दुई अखिया ही करेली ना, बड़की के ज्यादा महात हियो, बड़की का दूध पियावत ही मलाई वाला, हमन के ना कभो पानियो न दिहे हुआ बुढ़ंचा। देखत है माँ, देखत है कितना गुस्सा दिलावत बाटी, कैसन बोलत ही, मारी ना त इनका का करी अब हम? मार ले चाहे जौन कर लियो, लेकिन रहब तो अलगे ही रहब। हाँ, नहीं तो नहीं रहब हम सबके साथ, नहीं करब केहू गुलामी। लागत है बहिन तू कम पाए बाटी, और पइबे है और। इही बेटवा से ना तोहरो हम थोपड़ा बिगाड़ दी थे, रुक जाओ। रुक जा देवर बबुआ, रुक जाओ, मारे वारे का नहीं जरूरत बाटे। नहीं जरूरत बाटे भौजी, जरूरत बाटे, इनका मार खाए वाला काम करिए तो मार नहीं खाइए। छोड़ो हमारा हाथ, छोड़ो भौजी, छोड़ो, छोड़ो कहत हई। मजा आइगा मजा, का देखे के मिलत बाटे तमाशा, खूब मजा आवत है हम्मे तो। नहीं, नहीं देवर बबुआ, हम ना छोड़ब, बताई दी थे, कह दिया ना, ना मारे के बा तो ना मारे के बा। अब भौजी रोका ना, इन्हन का ना और कूटे दियो, कूटे दियो, इन्हन का बहुत ज्यादा ही चर्बी चढ़ गया बाटे, पूरा चर्बिया झाड़ लिया दियो। देवर बबुआ, तुहे हमार कसम बाटे, दोनों जने का कही थे छोड़ दे दोनों जने, और जाओ, चलो जाओ बाहरे, जाओ बाहरे बैठो, जाओ यहाँ से तोरे दोनों जने। का भौजी, अपन कसम दिलाई के ना हाथ पकड़ लिहू हमार, नहीं तो बाज ना बही खलिया लेतन मार का। ए दियन, जाओ तोहरे लोग, जाओ बाहरे बैठो, जाओ, जाओ, ई मेहरारू मेहरारू हो समझ लेबे हमरे सब है, जाओ। अरे करेजे पे तोहरे लोग के ठंडक माई लोग, हाँ, पड़ गए, इहे चाहत रहू कि मर्दे हाथ उठाई दिए, पाई गए ना दोनों जनी प्रसाद। कुछ दिन से हम दोनों मिलन के का जानी का होई गा बाटे, अनाप शनाप जौन मुंह में आवत है बोलत ही, ना कोनो काम करत ही, ना धाम करत ही, हाँ, का होई गा बाटे तोहन का? बुढ़ंचा तू तो कुछ बोला ही मत, तोहरे नाते ही होत बा जौन होत बाटे, तोहरे नाते। हाँ, सास पतोह बैठे बैठे जौन हमन के मर्दन से मार खियावत बाटियो ना, ई अच्छा नाई करत हियो। ई ना सोचो कि मार दीन तो हमरे सब सुधरी जाबे, नाई सुधरब। जौलिक हमन के अलगे लेके नाई रहिए, तौलिक हमरे सब यहाँ नाई रह। जाई थे, जाई थे नैहरे हमरे सब है। हाँ मझिलकी जीजी, आ चली अपने अपने नैहरे। जब अपने लोग के मर्दे ना नाक रगड़ के अइहें, माफी मांगिहें और अलगे रहे के लइके बात करिहें ना, तबे आवा जाई। आओ चली भाग चला जाए यहाँ से। छोटकी चल, चल अपन अपन कपड़ा लत्ता धइ लेवा जाए और निकल लेवा जाए यहाँ से। हाँ, अपने लोग के केहू नाई बाटे, केहू सब मरवा आई गए बाय। का होई गा बाटे भला बड़की दुल्हनिया, इन्हन दूना मिलन का, हाँ? कुछ समझ में नाई आवत बाटे, पागलपंती वाला काम करत ही इन्हन दूना मिली। हाँ अम्मा, कुछ समझ में नाई आवत बा, इन्हन दूना मिलन के का होई गए। हे अम्मा, बड़की भौजी, तोहरा लोग के कुछ समझ में नाई आवत बा, लेकिन हम्मे ना कुल समझ में आवत है। का बिटिया, का तोका समझ में आवत बा? ए अम्मा, मझिलकी भौजी, छोटकी भौजी के ना बड़की भौजी से जलन होए लाग, जलन। हाँ, उन्हें ना देख नाई पावत बाटी कि घरा वाले बड़की भौजी कितना मानत महात बाटिन। और इहो नाई देख सजात बाटी कि बड़की भौजी कैसे ई घर के वंश दिए वाली हैं हमरे लोग के पहिले। अरे नाई, नाई, नंदरानी, तुहे कोनो गलतफहमी भय होई। हमार देवरान हमसे जलिहें भला? बिल्कुल नाई। छोट बहिन हुए हमार दोनों, हमें अपन बड़ी बहिन माना थी, तो ऐसे कैसे हमसे जलिहें? हम ही नाई मान सकतन। अरे भौजी, मानो चाहे ना मानो, लेकिन यह सच्चाई हुए, जानियो। आजे, आजे का बात हुए, दुनो देवरान जेठान बैठ के बतुआत रही कि बूढ़ा हइसे करत ही, वइसे करत ही, बड़की जिज्जी के साथे दुई अखियाही करत ही, हमन के मर्दे एतना आछो आछो खियइन, कुल चीज ला ला भौजी खियावत बाटिन, पैसा कौड़ी लुटावत बाटिन, ई कुल नाई हुए दियब हम। हम अपने काने सुनेन है अम्मा भौजी, अपने काने सुनेन है, दुनो बतुआत रही। हाँ, बहुत जलन भावना रखत ही तूसे भौजी बड़की, बहुत जलन भावना छोटकी भौजी ये रखत ही। यहाँ तक इहो बोलत रही कि अलगे लइके रहब अलगे, बस बहुत होइ गए, अब नाई केहू के गुलामी करब और ना केहू के 1 रुपया खर्चा करे दियब। का बात करत है बिटिया, एतना जहर इन्हन के अंदर भरा बाटे, लेकिन काहे? ये मैं काव काहे काहे बताइन नहीं तो का? जलन भावना, बड़की भौजी से जलन होई गए उनके दुनो जन के कि घर के वंश उहे कैसे पहिले दियत बाटिन, तो निर्वंश ही रही। तुहू तनी आछो आछो बड़की भौजी के साथे करत बाटू, आगे पीछे डोलत हू, खाए पिए के लागी है, तो उनके दुनो जन के नाई देखी जात बा, बहुत जलन हुअत है। ए छोटकी, ये अपने लोग का घर उजाड़े आए बाटी। हमन के मुँह पे इनके सबके बुराई और इनके सबके मुँह पे हमन के बुराई। हाँ मझिलका जीजी, केहू के भला ना सोचत बाटी, केहू का। देखत बाटी कैसन तोहरे मुँह पे तोहार वाली, हमरे मुँह पे हमार वाली करत बाटी। तो अपने लोग के ननदिया घर फोड़न निकलिस। अरे तो मझिलका जीजी, जैसे करनी वैसे भरनी। ये का जानत बाटी कि ऐसे ही हमन के पट्टी पढ़ाई के निकली जइहैं? जैसे हमने मार खाही न मर्दन के हाथे इनके वजह से, वैसे कूटब। सही कहत बाटे रे छोटकी, चल इनके ना बैंड बाजा बजाई दिया जा अच्छे से। अरे छोटकी भौजी, ई हमार झोटवा काहे उखाड़े हयो? अरे, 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 मझिलकी भौजी, काहे मारत हू? काहे मारत हू भौजी? अरे मझिलकी छोटकी दुल्हनिया, बिटिया काहे हमरे तने मारत हयो? ए सासू अम्मा, बिटिया तोहरे ना मारी त का करी, आरती उतारी? ई घर में आज 10 दिन से जौन झगड़ा बवाल हुअत बा, रियघा हुअत बा ना, ई कुल तोहरे बिटिया के वजह से हुअत बाटे, बिटिया का। सासू अम्मा, ये सोचत होबू ना कि हमरे दुनो देवरान जेठान काहे इतनी बदल गइन, काहे इतना उखड़ी उखड़ी बोलत ही, काहे उल्टा सीधा करत है? ई कुल ना तहर बिटिया करतूत हुए, बिटिया का। ऐसन काव कइ दिही नंदरानी छोटकी? पूछत बड़की जीजी ना पूछो। अरे हमरे मुँह पे हमार वाली, तोहरे मुँह पे तोहार वाली। हमरे लोग के लगे आवत ही त बड़की भौजी ऐसे करत ही, बड़की भौजी वैसे करत ही, अम्मा ऐसे करत ही, वैसे करत ही, भड़कावत ही। एनही कहत रही कि भौजी लोग अलगे होइ जाओ, नहीं भैया लोग का कंगाल कइ दिहे, कंगाल। हइसे वैसे दुनिया भर का पट्टी पढ़ावत ही। आज ई कुल जौन कुछ भय है ना, कुल एनही के वजह से भय, एनही पट्टी पढ़ाई है, इनके पट्टी में हमरे सब आई गए हैं। अरे बाप रे बाप, उहे कही कि हमार देवरान एक नियर नाई है, ऐसे कैसे कुल मिले होई गई? हाँ, एकरे मतलब कुल का जड़ एनही हुए। हाँ, हाँ, कुल का जड़ एनही हुए। हमरे सब नाई है, त हमन के खिलाफ सासू अम्मा का तुहे भड़कावत ही, आ तोहरे लोग के खिलाफ हमन का भड़कावत ही। इनके इहे काम बाटे, हाँ, इनके इहे काम बा, तब्बे तो ससुरारी में टिक नाई पौती। चली आवत ही हर दसहियन नैहरे बोरिया बिस्तर लइके। ऐसे तो करत हई अपने ससुररियो में देवराने जेठाना में। अरे अम्मा बचाई ले, अरे अम्मा बचाई ले, कह दे भौजी मार झोटवा छोड़ दिया, हमें ना माराई। ऐसे कैसे तुहे बचाई ले, हैं? करतूत जौन किहे बाटियो, तू बचावे लायक काम किहे बाटियो, हैं? हमरे घर में आई के हमरे थरिया में खाए छेद करत बाटियो, हैं? हमार घर फोड़े आए बाटियो तू। तू हमार बिटिया हो बिटिया, हैं? ऐसे अपने नैहरे में केउ करत है जस तू करत बाटियो? भौजाई में और सास में आग लगावत हियो। मैं कही कि हमार परिवार इतने अच्छे से, इतने समझदारी से चलत है, का होई गए उनके अचानक? नाई जानत रहन तू इतना गिरी है जौन हमरे ही घर में आग लगाई देबू अपने नैहरे में अपने भौजाइन का, हैं? आखिर का बिगाड़े ही हमार पतोहिया जौन आग लगाई के अलगी बिलगी करावत रहे रहते? अरे अम्मा, गलती होई गए, गलती होई गए अम्मा, आदत से मजबूर है, मजबूर है। हमसे गलती होई गई अम्मा, अब ऐसन गलती आइंदा नाई करबे, लेकिन अम्मन के छोड़ाई दे अम्मा, छोड़ाई दे, नाई भौजी मार डरिहैं। दुष्ट का जनी कहाँ का है, देख लियो दादा रे दादा, ऐसे बिटिया रहत ही जौन अपने नैहरे में आई के आग लगावे जस तू बाटियो, हैं? यही लागे ना अपन बोरिया बिस्तर बांध लियो और चली जाओ अपने ससुरारी, देखा ना पड़ी हमरे घरे। तू हमार बिटिया भले हो, लेकिन आयु भर ना हमरे दुआरी पे, अगर आई गयो ना तो कुकुर कान खदियारा बताई दी थाई। छोड़ दे छोटकी दुल्हनिया, छोड़ दे। अब बोरिया बिस्तर अपन बांध है, और कदे ही लागे निकल जाए, निकल जाए, नहीं तो ना उठाई ले सोटा ना, मारत मारत इनका ससुरारी तक खदियारत ले जाब। हाँ, हाँ, अम्मा, हम चली जाई त, चली जाई त अम्मा, लेकिन हमें माफ कर दो सब, हमें माफ कर दो, हम जाई त कबो ना आइबे, ना आइबे। निकल, निकल हमरे घर से निकल, आइंदा अपन शकल देखाए भर ना, देखाए भर ना, नहीं तो ठीक ना खाई, जान लिहो। ए बड़की जीजी, सासू अम्मा, अपन बिटिया, अपन छोट बहिन समझ के हमरे सबके माफ कर दो। हमरे सब कहे में आई के बहक गए रहन, माफ कर दियो। हाँ बड़की जीजी, हमरे सबके अपन छोट बहिन समझ के माफ कर दियो, सासू अम्मा अपन बिटिया समझ के माफ कर दियो, माफ कर दियो। हमन से बहुत बड़ा गलती होइ गए, जौन नंदरानी के कहे में आई के एतना बड़ा कांड कियन, तोहरा लोग के एतना परेशान कियन, उल्टा सीधा बुरा भला कुल बोलेन। कौनो बात नाहीं दुलहिन लोग, सुबेरे के भूला अगर शाम के लौट के चला आवे तो का भूला नाहीं कहाथिन। तोहरे लोग के कौन गलती बा? चढ़ाए में आई गयू तो चढ़ी गयू। ई से कहा बाटे छोटका मझिलका, सुने सबके लेकिन करे अपने मन के। हाँ, तो केहू के सुन के नाहीं करे के चाही ना आवे के चाही उनके बाती में। आपन घर परिवार अच्छे से लइके चलो। अगर हमसे कौनो गलती होइ जाए, हमरे आदत से तोह लोग के कौनो बुरा लाग जाए, तो हमसे सीधे आए के बात करो। ऐसे मन मुटाव ना करो, घर में ऐसे खुटमट ना करो, सीधे आए के बात करो बात। हाँ, तोहरे लोग से ई उम्मीद नाहीं रहा कि तोहरे लोग ऐसे केहू बाती में आई जाबू, इतना समझदार होई के। गलती होइ गई जीजी, माफ कइ दियो। चलो ठीक बाटे, अब ना केहू कहे में आयो, ई गलती कभो अब ना दोहरायो, माफ किहन तोहरे सबके। हाँ जीजी, माफ कइ दियो, आइंदा ऐसन गलती अब नाहीं दोहराइब। और तोहार सेवा पानी में कौनो अब दिक्कत परेशानी नाहीं होई, हमरे सब कुल काम करबे जौले तोहार डिलीवरी ना होइ जाई। हाँ जीजी, खूब देखभाल करबे, खूब देखभाल करब, खाए पिए से लइके तोहार हर एक चीज के ध्यान देबे जीजी हो। करही के पड़ी हमार, आखिर हम ई घर के बड़ी बड़कवा जेठान होई, जेठान जेठानगिरी तो देखाई के पड़ी। अब जल्दी से तोह लोग फटाफट ई जौन हमार देवर बबुआ लोग फल फ्रूट और मेवा मिष्टान कुल लइके आए हैं ना, एका कुल लइके आओ जल्दी से खाए पिए के लिए हमरे। जाओ। ठीक है जीजी।